कौन कौन हुए आइ के फाट परेन सबेरे सबेरे। ए जिज्जी, अहिउ कि नाहीं घरा मा? ए, ई तो जैसे दखिनही होए। अरे बैठी तो वही ही बाहर अवे, अउ तू ना। देखा बड़की जिज्जी, ई सड़िया नीक बा? देखा जिज्जी, हमार सड़िया बहुत नीक लागत है, देखा तोका नीक लागत है। हाँ, ई तो ललकी के सड़िया बहुत नीक लागत है। हमरा सड़िया देख ले जिज्जी, हमरा सड़िया देख ले। यहाँ और हमरे लहंगा साड़ी लाया है, लहंगा बहुत बढ़िया लाया है, लाया है, देखा तो नीक बा। अरे हमरा देख ले जिज्जी, हमरा देख ले। अरे मोरे मैया सब मैया, ए लहंगा साड़ी। अरे जिज्जी, 5-5 हजार का एक एक लहंगा मिला है। 5000 का? अरे मोरी मैया रे मैया, ई दशा देखा, 5-5 हजार के लहंगा साड़ी। एन्हन का दोनों को दुल्हवा इतना महंग महंग साड़ी लहंगा लाए बा। एक जने हमरे यहाँ भगवती के लूटू, 500 का साड़ी नहीं लान हमरे ताईं। ही कबो कहतन कि हाँ लवा, 500, 300 का साड़ी लेहे चली। अरे जिज्जी देखा, दखिनहा के नीक है कि हमार नीक है? कौन सड़िया पहिनी कौन कल? अरे कुल तो नीक बा, चाहे जौन पहिर लियो। जरा जाए बहिनी, ये तो ऐसे हमार देह में आग लग गई, देह बर गई। ए तो उही में पूछत यहाँ ऊपर से दोनों जनी कि कौन पहिरी कौन न पहिरी। ए बहिनी जानतू नाय, एन्हन हमका देखावे नाय लाए हैं, एन्हन लाए हैं हमका जरावे लाए हैं, जरावे। एन्हन सोची चली देखाई बड़की जिज्जी का, जना बड़की जिज्जी देख देख बरी जाए। जरे जाए बहिनी, हम काहे दूसरे के धन का देख के लालच करी?